काकी, जाथिउ गोहूँ बिचारे? का भा, ललका अबही नाई ठिकानिन? नाही दुलहिन, आज एक हफ्ता से ती नखड़ा बनाए लेटी ही, का करी? खाना पानी, चौका बर्तन सब हम करित है। और उठ के बेटवा पैसी खाना पानी खाए के फिर जाथी, लेट जाथी। आज एक हफ्ता से ती उनके नखड़ा चलत है। बैठो। अरे काकी, बैठी का, जात रहन खेत पात देखे, घास भूसा काटे कूटे क है। संझा होन जथे, का खइहैं भैंस गोरू, न लइके अइबै तो। अरे अबही बहुत टाइम है, शायद तो घास मिलते है। जाओ बचा है जेकरे धाने में से काट के लइके चली आयो। का करे थे, एक्के ठो तोरे पड़ीवा ही, सही हइयो तो नाहीं। नाहीं काकी, पड़ीवा तो हइये, एक ठो गइया नाहीं बांधे हन। अरे तो गइया कतना खाए लेत होई। ललका रहत रही तब दुई जनी रहत रहन, जात रहन, काट लावत रहन। अब अकेले जाए पड़त है। अरे बहिनी, तब नखरा बनाए हुए लेटी ही, तब काहे देहे घासी भूसा? आज एक हफ्ता से ती भैंसिया वहाय झूरे खात ही, भूसा भूसी डाल दीत है। और हमर बूढ़ पुरनिया आदमी, हम कहाँ जाबे घास काटे? और लड़कवा हमार हइये नाई, परदेस है। नाती है तो वही छोट छोट है, कहाँ लाई पइहैं? इन्हीं लावत खवावत रही, अब नाई जात ही तब का करी? अरे काकी, अब तू कहाँ जाए रे घास भूसा लावे? ऐसे क्या अब उतना कुछ कम मिले लाग है, मिलतो ना है उतना घास वास। जाई थे बहिनी, आज बोलब, कहि देबै कि अगर तुहैं नीक से करे धरे के होई तो रहो हमरे हियाँ, नाहीं अपने बप्पा के बुलाइ लियो, चाहे अपने भाइन का बुलाइ लियो, अब जाओ अपने नैहरे, हम्मे जरूरत ना है। जब सब कुछ हमहीं करही क है तो हम उन्हें राख के का करी? आज एक हफ्ता से उनके नखरा देखित है। अरे दवाई कराइ दे, पूछ लो का होइगा, ले आओ दवाई ववाई तो खाई लिए, ठिकाई जाए, नैहरे पठे का पइबो। अरे बहिनी, कहूँ उनके नाई पैसा कौड़ी है, आपन धरे ही पैसा कौड़ी, तो कोनो तबियत खराब होइगा तो गाँव में डॉक्टर होते हैं, जाए ले आवे दर दवाई कि हम लाइ देबे तब्बे खइहें पीहें। और जेका खाए पिए के रहत तो ले आवत, खाए पी लेत, नीक होइ जात। नहीं लड़के हैं कह देते तो ले होते हैं, लेकिन वही नखरा बनाए लेटी, उन्हें लेटे में बढ़िया मजा है, करे में मजा है। अरे पैसा कौड़ी है, काहे नाई है? बाकी कहे के जैसे कि उनके कोमल के पापा पैसा देत हैं, तो केहका देत हैं, तुम्हें देत हैं कि उन्हें? उनके खर्चा पानी भरे के उन्हें देत हैं, बाकी हम्मे देत हैं, काहे उन्हें दी हैं? उन्हें घर के मलकिनिया हुए। और यहाँ कही थे कि इसे घर के मीरा मलकिन तू ही, तो कही तर तबीयत खराब भा तो दर दवाई के पैसा तो देही के परी, पूछबे करबो कि का भा का नाई। और लाए के दे दर दवाई, आओ का ठिकाई जाए। अपन करे है तू परेशान ही नाई, ठीक ही तब करत धरत हूँ। आ चली गई तो कहूँ ना करे धरे पे तू है, तब तो तुम्हें अकेले करे धरे परी। के कही धरे दी तोहार? अरे तो उन्हें कहा ही ना चाही कि बूढ़ा हमार तबीयत खराब है, डॉक्टर का बुलवाई दियो, सुई दवाई कराई दियो, नहीं बुखार चढ़ाए, नहीं का होइगा है, कुछ बतावत नाही। यही कहा थे कि हमार तबीयत खराब है, हमार तबीयत खराब है तो मने कवन तबीयत खराब है? ठीक है चाची, तोहार दुई जन के बात है, तोरे दुई जनी जानो, आ हम का जानी, जाई थे हम घासी कहिया, नहीं देर होइ जाई हम्मे। दादा ये बूढ़ा कम्मा नाई ही, ये लड़के दुनिया काम करत रही, और भला उ नखरा बराए कोल्ली, ओकर तबीयत खराब होई तब भले लेटी होई, पैसा पाई सुई दवाई नहीं कराई देती, नहीं है पठवाई दी है। आ रही ललका के चमची। इनके ललका के बहुत बैठत है। हाँ, ललका बीमार ही, लेकिन ज्यादा दिक्कतिया इनहीं के परत है कि सुई दवाई करा दो। काहे जाई हम सुई दवाई करावे? आपन करैबे करिहें। जाई थे कही थे आज कि नखरा बनाए वल्ली हूँ, तो उठ पड़ो, बनाओ खाना पानी, करो काम धंधा, और नाई तो अपने बाप का बुलाई लियो और जाओ अपने नैहरे चली जाओ, हम्मे तोहार जरूरत ना है। हियाँ सबके पतोह आवत ही, घर के सारा काम धंधा सब करत ही, सबके बूढ़ा बैठी खात ही, और हियाँ दादा हम काम करके खाना खाई, हम काम करी, चौका बर्तन करी, खाना पानी करी, सब करी। हे महारानी हे, अब उठ परो, बहुत आराम करियो। अब ना सो। तोहार नखरा एक हफ्ता देखी थे, अब ना देख पइबे। उठो, चलो चौका बर्तन करो, खाना पानी करो। हाँ। हे सासू अम्मा, हम नखरा नाई किहा है, नाई तबियतवा नीक है तब नाई कइ पाइत है, यही से नाई करित है। मंगाई दो दवाइया, खाई ली, तबियतवा ठीक हो जाए तब करी काम धंधा। दवाई नाई तो अब तुहें लाइके हम जहर के पुड़िया दे देबे। इन्हें महारानी के हम दवाई खरीद लेके अइबे तब देबे तब खइहैं। 8 दिन से करवट फेरत ही। और ना करे धरे कोई तो बताओ, तोरे बाप से फोन कइ दी, आवे तुहें लइ जाए, तोहार जरूरत हमें नाई है। हमरे लड़का के दूसर बियाह होइ जाई, बहुत बियाहू आवत हैं। हाँ। अरे सासू अम्मा, काज करे नैहरे चली जाबे, ठिकाई जाबे तो करबे करबे। ले आ दवइया तो ठिकाई जाई, खाई ली तब करबे करबे। कहूँ नीक रहन तब नाई करत रहन, नीक रहन तब पूरा धंधा टहल तो करत रहन, एको कहत रहन करे। नाई तबियतवा ठीक है तब नाई कइ पाई थे, तब नाई करी थे, तब मने काहे नैहरे पठाई देबो। तोहार हम ठेका लिहा हन, एक हफ्ता से कई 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 दीत है। और जाए के संझे मइहाँ उठ के चौका बर्तन कइ लियो और खाना पानी बनाए ढारो। हाँ, हम बनाए के ना देबे अब। अगर रहे कोई हमरे घरे तो जौन मेर हम कही वही मेर करो, चाहे तर खराब हो चाहे तबीयत खराब हो, हम एकर जिम्मेदारी नाई लिहा हन कि तर तबीयत खराब है तो तू खटिया लिहा रहो, खटिया तूरो। आज एक हफ्ता से ती पलथा लिए थियो, खटिया कर तूरत ही, उठत नाई हो। बहुत होइगा, अब ना झेल पइबे हम। जाए से तोरे बाप के लगे फोन कइके बताए दीत है कि का सीखे भरे अपने बिटिया के पठायो है, कौन गुण सहूर है। आओ अपने बिटिया के लेके जाओ, हमें नाई जरूरत है। हियाँ दादा सबके पतुआ आवत ही, दुनिया के काम करत ही, और ये आई ही रोगियाई बैठिन ही। हमरे हियाँ आई ही तो काम धंधा करे के परी, चौका बर्तन, घर के साफ सफाई, झाड़ू पोछा, सब कुछ करे के परी। हम खाली सूरत नाई देखे खातिर कर है कि बैठाए के सूरत देखी, काम धंधा करे तो रहें, और ना करे कोई तो ले जा अपने बिटिया के, हमें कौनो जरूरत ना है राख के। जाए थे तोरे बाप से ती ऐसे कही थे। आज एक हफ्ता से ती इतना हमार तबीयत खराब है, लेकिन एको परानी भर कोई पूछो ना है कि का भवा का नाई भवा। अरे एक गोली दवाई तक के कोई नाई दिहो है। अब ऊपर से कहत हो का तू कि जाए तोरे बप्पा लगे फोन लगाई बताई देवे कि आप आवे बिटिया ले जाए। मने काहे? जै दिन नीक रहन, करन धरन, तै दिन पतोहिया रहन। अब बीमार होइ गए, नाई कइ धे पाइत है, तो हम सबके दुश्मन होइ गएन। कोई नाई पूछा है घर का एक परानी कि का भवा, का नाई भवा। अगर आज हमार बाप महतारी गरीब न होते ना, तो रोज ताना बोली ना मरती कि तोरे बाप का बलाए ली, जाओ नैहरे, जाओ नैहरे। आज गरीब हैं, जानत ही कि कुछ कइ ना पइहें हमार, तो रोज ताना बोली मारत हो। और जब यह बात है, हमार नाई जरूरत है तोरे हियाँ, तो ठीक है, हम जाइत है, बलाई दो हमरे बाप का यहाँ। हे देखो, हम तो एका धमकियावत रहनी, सही जाए काटी, ऐ नीके है चली जाए। भला चली जाई तो अपने लड़का के हम दूसर बियाह करबे, दाजा दहेजा पइबे। हाँ, ई गरीब के भीख मंगो बिटिया से तो नीके रही। का करी, कब तक बूढ़ा के ताना बोली सही। आज अपने नैहरे हम चली जाबे, भला जाबे हुआँ दर्द दवाई तो हमार अम्मा अप्पा कराई दे, ठिकाए तो जाबे, फिर अपन मजूरी मेहनत करके करा खावा करबे। हियाँ दादा दुनिया काम धंधा सब नौकर बन के करी थे। अब बीमार पड़ गए तो हमें कोई एक टिकिया दवाई दवैया नाई है। अइजने मनसेधू दलिद्दर हैं, तब उनके महतारी जितना कही उतने भर वे करिहैं। बाकी मजाल नाहीं ओकरे ऊपर कुछ कइ दिए। परदेस कमात हैं, लेकिन ई ना है कि 10 रुपया हमहू के दे दियत हुए। सारा पैसा अपने महतारी देत हैं, और इनके महतारी 1 रुपया हमें नाहीं देत हैं, खर्चा पानी के 1 रुपया। कि हमरे एक ठो लड़का बच्चा है, वो जरूरत पड़त है। अरे काकी, आज ललका जीजी रोते दिए दी है, कहूँ जात रही, का भवा है? कहूँ कोई तबीयत खराब है का? अब दादा यह से काव कही, लाव बहाना मारित है। अरे नाही दुलहिन, अपने नैहरे गई, कहिन कि सासू अम्मा अपने माई बाबू के यहाँ हम मोहान हन, हमें पठाई दे जाई टहर आई, तो हम कहन जाओ भेटाए आओ और का रहो 10 दिन फिर चली आयो। तो वह अपने नैहरे गई ही। तब रोते जात रही, एको लड़कवन कहिया नाई लिहा रही। अरे हम कहे लड़का बाला लेके का जाबो, लड़कन का लेके ना जाओ, बड़े बड़े कुल हैं, आपन हिये रहिहैं, खइहैं पीहैं, आपन चली आओ 4-6 दिन में, तो का लड़कन का लेके जाबो। तो वही लड़कन कहिया मुहात रही, रोवत रही, और काहे रोवत रही। हाँ, तो लड़कन तो बड़े बड़े हइये हैं, यहाँ पढ़ल लिखत है तो कहाँ ना निहुरे जइहैं। और दुल्हन दुल्हन कहाँ जात रही, कहूँ काम में जा रही का? नाही, कौनो काम में ना जात रहन। गए हम खेते धान देखे, वही घरे जात रहन। तब चलो हमहू घरे चलित है। तब काकी बनायो खायो कि ना आए बहिन? अब बहिनी सुबेरवा बनाएन ना, वही धराए संझक बन जाई, संझक ना बनाई बनाई। हाँ, ज्यादा मनई हइये नहीं, बड़का अपने नैहरे रहबे कइन। ललको जिज्जी अपने नैहरे चली गइन, तब अकेले ही वो दू ठो लड़के वही हैं वहीं के। तो का बनैबो नहीं, वो बनाए हो, वही धरा होई कुल है। तब वही धरा है, का बनावे के।